लाज बाटे, दूसरे के बहन बिटिया के लाज ना है, हाँ? बोल, दूसरे के बहन बिटिया के लाज ना है? अरे, अरे, हवलदार पकड़ा, हवलदार पकड़ा, सार कानून हाथे में ले लेस। हवलदार पकड़ा, अरे, हवलदार। चला भाई, देखा, वीडियो बहुत फुल हो गया। लड़कियां जब से साइकिल चलाने लगी, हो तब से आगे का डंडा खत्म हो गया। लड़कियां जब से साइकिल चलाने लगी, तब से आगे का डंडा खत्म हो गया। लड़कियां जब से साइकिल चलाने लगी। क्या बात। कहियाल बरसबा भगवान, अब जाला कि कुछ तोहार गर्मी कुछ। ले भैया, नाम ले शैतान हाजिर। चल। मेहरारू गर्मी कहा जात रहे। का कहत? कुछ नहीं। का भवा? अरे यार, लाइन कटी के गरमत रहा, उठ चली आए, सुत्ते ना पाए। ला। केतना सुता थू, तोहार नींद पूरा ना होत बा। का करी, तू सोवई देबा तब ना, रात भर खाचे रह का होए? अरे हम केतना खाचे है जवन हुए तोहार नींद पूरा ना होत बा भगवान। सही है। देखत है, इतना गर्मी लागत है, का कही जाए, कुछ समझ ना आवत अटे। चला भाई, ये देखा, कभौ दुख, कभौ सुख, कभौ दिन, कभौ रात भगवान बनाए हैं। ए, कभौ गर्मी है तो कभौ ठंडी है, फिर बरसात है। ई काव रगड़त है? ऊ सुरती बनावत है। सुरती बा। ऐसे उंगरी आवत है जैसे लागत है कुछ और है। हैं? कुछ ना। ए, औंठा में या पत्ती चीरे बाटे, हिंगा ते ऐसे बनावत है अपन। हम ई कहत हई, ई कुल खाए का जरूरत बाटे? भगवान इतना सुंदर चेहरा मोहरा दे बायन, इतना बढ़िया पर्सनालिटी बाटे, आए ऐसन गौवा में कोनो हीरो ना है जैसन तू बाया हमार मरद। वाह। अरे तब वाह। ई कुल खात है। अरे पगली ऐसन है, देख, दारू गांजा त हम पियत खात ना है, हैं? शराब छुअत ना है। हाँ। अरे रही बात जौन हुए भाई, सुरती है हमारे खे नशा बा, यही सुरती अपन खाइत है। कहाँ गुटखा पुकार चापत है? सही। जब उ कुल नाय खात पियत है, त एके खाए का मिलता? ला। ऐसन है। अब यार दोस्त जौन बाटे न, अब इनकर से एक बात न माना त रिसिया जाही, अगर इनकर से एक बात माना त घरे से बिगड़ जाब। हाँ। हमार का मतलब, हम कौनो नशा नाय करत रहे, लेकिन हमार जितना दोस्त हैं न, बना एक बात, "ला भैया, ला भैया, ला भैया," एक मिला दे दे, चिखाई दे। आदत पड़ गई सरवा, तब बस खाए लागे सुरती। सही बा। ऐसे तो तोहे सबके कुछ ना कुछ चिखाई दे, तू तो आदत ले लेबा ओकर। अरे, तोहरे अलावा और कुछ ना चीखब केहू के। ला। अरे, एक बीरा तहूँ लेबे? पगले उगले है, कभी निक नेवर चीज नहीं पूछा कि हाँ, जाई मेहरारू फल फ्रूट खिया दी, बॉडी ओडी बन जाए। एक बीरा ले, अच्छा, तहूँ टेस्ट कर। नाई, पता नहीं कैसन लागत हवे, घुमाए उमाए दे तो गिर जाब हम। अरे लेवंतिया, कुछ न होय, ते खाली एक बीरा ले। कुछ होई ना ना? कुछ न होय पगली। आ कुछ होई तो देख लिए, थाम लिए। अरे हम बाटी, हम थामब तई के चल। चला भाई, खा। रुक जा। अरे कुल जीन ले। कैसे? ओठे के तरे दबाए। आज उस जौनो मेहर भतार जैसे हमने कुल काम करत हई, अब सुरतिये दोनों परानी सथवे बनाए के खावा जाए। हाँ। हाँ। कैसे लागत रे? ले लिए। अरे, दा तेरे पगले, लीला के ना आए रहा। ओठवा के तरह दबावे के रहता भाई, तनी तनी जो ना वो कुछ फीलिंग दे के जगावत। कैसन लागत ई तो? हैं? का बोले? छी, बहुत गंदा लागता। गंदा लागता? हाँ, बहुत अजीब लागता। कैसे अजीब लागता? चक्कर घुमावत जैसे। चला भाई। तू हमके चार ठे लौकत है। चार ठे? ये देख, ये देख। हाँ? ई का हो? का जाने का हो? तै के ना देखाता? नहीं। ई का हो? ई भैंसी के सींग हो का? अरे, भैंस कहाँ आए? लागत तोरे चढ़ के पगला। सही बात। आय रे दादा। रुकी रहो, रुकी रहो, रुकी रहो, रुकी रहो, रुक, उतारत है। उल्टी जिन करे। सुन हमार बात सुन। हाँ। हम जाते थे बजारे। बजारे जाते हैं? अब ना सब तोर गया। का भा? कहत रहे ना। हाँ, का भा? एक ही चीज आन देता। काव? हमें बिना कोको कोला आन दा। ला। हाँ, यही बिना हवा में तीर मारे हैं हम। ई बात सही है। अगर मनसेधू बजारे जाए लागें और खाली मेहरारून के सामने बोल दें कि हम बजारे जात हई, देखा मेहरारून के डिमांड, हेई लेता, हाउ लेता, हेई लेता, एकदम दुनिया भर के फरमाइशे कइ देई। सही बात। देखा, तू कहा ना सुरती खाए के हम खाए ले, हमरे जैसे चक्कर घुमाए देहे बा, यही खातिर कथे हमें बिना कोको कोला आन दा, पी लेम ना त ठंडाई जाबे। अरे तू गरमान हउ, कब हम ठंडाबू? चला। अब दिन रात तू हमें चापे त का करी? अरे जेबा मनई के पैसा बा कि नाई बा, पहिले ओके चेक कर लेवे के चाहे, पूछ लेवे के चाहे, फरमाइशे ही कइ देबू। तोहार तो गौवा भरे में इतना बात व्यवहार बा, कत्तो से भी उधार ले ले ना। अच्छा चल ठीक है, ठंडा वाली बात हम लेता है, हम ही कहत है। हाँ। सबकर जौन हुआ जरई छिटाई गई। हाँ। जरई मतलब समझत है? हाँ, खेतवा में बेहन ना। हाँ, धान। हवे मतलब। अब ले जाए के फट देनी, तहूँ छीट दे बेहन। नहीं तो जौन हुआ अगस्त जुलाई में जब पानी बरसे तो कहाँ से धनवा लागे, कहाँ से चावल खाबू, तो भतवा निक लागत है। सही बात। इतने गर्मी में हम जाई छीटे, तू केता बिना बाया? हम बजारे जाते, फट देनी जो कियारी बना बा, छीट के चली आओ। कहाँ रखा बाटे? हैं? कहाँ रखा बा, बताओ। अरे बखरिया के बगलिया रखा बाटे, जहाँ फुटुइया टांगा बा तोहार। संझा के कह देई। नहीं, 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 अब हाँ ले जो ही लागे, जरा रहे, फर्स्ट क्लास पानी पाए, जाम जाए घसघसाई के। सही बात। इतना घाम बाटे, हमार मेकअप डाउन हो जाए। अरे मेकअप ना डाउन हो, जो। ठीक बा। चला भाई। आन दिहा कोको कोला। जो, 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 जो। संगे बताई, समोसा आन दिहा। हाँ, ठीक है, जो, भाग, भाग, भाग। अब आए का के डिमांड और कुछ हो जाए। बतावत है मेहरारू जैसे न दौड़ी दौड़ू, दुई काम तो इनकर जौन हुआ है 100% होई चाहे मेहरारू के, एक है चाहे बजारे जाए लगबे फरमाइश, और एक है कतौ नाते रिश्तेदारी लिया जाए लगबे या बियाह शादी में जब बारात आए रहती तो ऐसा सजही, ऐसा सजही कि मालूम दे दुल्हन यही बनत। सही बात। चली बजारे हमहू। चला भाई। जैसे चुए महुआ राजा चुए मोर जवानी। ल, एक जने त ऐसे सूता है जैसे लागत है खूब खट के आवत है। ए कल्लू, ए कल्लू, उठा। उठा भाई। का देत हऊ भौजी? जवन लेवे तवन देबे, उठा पहिले। चला भाई। उठा तई। उठा, साँड़े के नहीं है, जिन तोड़ा अपन शरीर। जब देखा तब कोनो काम धंधा हव ना, खाए लेइहैं एक धु थरिया और सूत जइहैं आई के। का हव? का हवे का, चला खेते। का करे खेते चले के बा? डाले चले के बा। चला। का डलवाबू भौजी? हमसे बहु बात करा जिन, जाना कि ना, खेते में बेहन डाले चले के बा। अच्छा। हाँ, जल्दी से चला, चुप मार के। तोरे भैया सहेज के गा हन। चला भाई। भौजी, हमार जाग मन ना हो। माने हम इंसान ना आई, हम खटी और तू ही चुप मार के पसरत है, जैसे लागत है साँड़ मतिन तोड़त है शरीर। शर्म ना लागत है, भौजाई हमार घामे में काम करी। चला भाई। अरे भौजी, नींद लागत, बदवा में कह देब कमवा, जानू कि नहीं? बाद में ना होए, ता भैया ही लागे ऑर्डर दे गए हैं, चला जल्दी से। कहाँ गए भैया? कहाँ भैया गए हैं बजारे, जाना हो तू यहाँ सुत्ता बाया। सुना। हाँ। गाँव भर एक बेहन छिटाई के बाटई। और मौसम का हाल जानते हैं या, दौड़ घाम होता, दौड़ बदरी घेरता। तो अपनो सबका चला बेहन छीट लेवा जाए ना। सही बात। चलो ना, छीट लेवा जाए, और का। हाँ, शरीर ऐसे तोड़त हन जैसे लागता कइयो महीना से काम कइके आवत हन। चला भाई। काम ना के का भौजी, संझा से मालिश में गए तबे लेट हो गए, तब नींद आते भाई। ला। तोरे लाज शरम बाटे? हाँ, ता भैया गांड रगड़ के इतना खटत हैं, ई ना कि भैया खात होत करनी चलाई। अरे फालतू जिन बोला। चला, फालतू जिन बोला तू। चला भाई, खेत चला। चलेलू बलखा के तहिले पूरा दुनिया। ला। जान मारे छिनरो कमर कर धनिया। लागत लाज न बड़ाई करा, बहिया में हमके नाई से धरा। बाड़ू तू बिजोड़ त कमाए तनी बुझली, झकोरा मारे झुलनी, साया लहराए हो, झकोरा मारे झुलनी, साया लहराए हो। फालतू गावत है, आय? का बोल भौजी? ये कुल गाँव चला रास्ते पैरे में जाने? लाज शरम ना लगत, गाँव में का गावत है? चला इधर से। चला भाई। चलत त है ले। पगलाई गए है, एकदम उल्टा सीधा गाना गावत है गाँव पुर में। अरे तोहे देख के गावत रहे और का? ला। हमें देख के गावत है? हाँ। का भाई, आज कुछ ज्यादा अच्छी लगत है का? अरे तोहर गाल जवन चिकना है ना, चुम्मा लेवे के मन करता है। ला। कुछ ज्यादा ना होगी, चला मैं नहीं दिया। चला थी भौजी, और ये नया चूड़ी ले लू का? चलबा कि नहीं तू? ए भौजी, जा भाई, सीधे सीधे जा। बड़ी टाप लगत हऊ। चला मनई नियन, नहीं तब अघवाई तो है जाना, चूड़ी निहारते हमार भतार भया। अरे भौजी, भतार नहीं तो देवर तो है ना। हाँ तो देवर है तो कुछ ज्यादा तू बोल देता ना। ए भौजी, एक बात बताई। का? गुस्सा बुने ने? अरे बोला यार। हमार जब बियाह करे त अपने नियर दुल्हन खोजिहा। ला। हमरे नियर दुल्हन? हाँ। का करबा हमरे नियर दुल्हन? अरे तोहे देख के खड़ा हो जाला हमार सरवा। ला। का? रोवा रोवा हो। तोहार अब ये रोवा खड़ा होए लगा? हाँ। काहे गुस्सात हो भौजी? हम अपन फीलिंग बतावत रहे। ला। अच्छा, फीलिंग बतावत है या? बताई तोहरे भैया के? नाहीं भौजी, भैया के जिन बताऊ। तू तो ही टाप हो तब बोल रहे। हम टाप लगत ही तोहके? आय? ई बतावा, तोहरे लाज शरम ना लगत है? तू हमके देख के तोहार खड़ा हो जात है। इतनी लल्लन टाप लगत है, फीलिंग बतावत है तू। पढ़ाइए लिखाइए में तोहर इतना ध्यान तो नाहीं लगत। हाँ। लगल भौजी। लगत है? आय, कहिया लगत? रोज तोहार भैया तोहके मारत हन, कुल देखी त हम। रोज कहाँ मारन है? नाही, कहाँ रोज मारत हन। भौजी, तू भैया से मरवावलू। ला। अरे मोरी मैया, तोहरे लाज शरम ना लगत, का बोलत है? का मरवाई तो? हम्मा मरवावलू। मार खाए वाला काम के बाद मरवाई ना, आय? चुपचाप चला खेते। चला। चला। भाई। जब देखा तब बहु बात करत रही हन। भौजी हो। का हो? एक बात बताई, गुस्साबू ने? बोलता ना। कहिया जब तू नहात रहू ना, तो ढोड़िया देखत रहे। ले भाई। हाँ? हाँ। देख सकत तू जाना, और कुछ अच्छा ना देख सकता। चला, आज संझा ज्यादा मार तेरे भैया कह के। चले। अभी कम में पिटात है तू। चला मनई नियर। चला थई। चला भाई। बहि गया है एकदम। चला भौजी। चलत त है। ई कहत रहे। हाँ? एसो खेत आपन बढ़िया होए के चाही। अरे भौजी, एक नंबर होए हो, खाली मेहनत कर बस, और का। हाँ, तोहीं डाले के बाटे। चला। का? माने बेहन अउ का? अरे तू डलबे करे, अब काहे ना डलब के तो चल थी हम। हाँ। ता भैया सहेजे हैं, अगर एको गलती भे ना तो छोड़बो। अरे, ई का इतने पानी भरान बा? इतना ही ना भरे रे भौजी, कुल सुखाए के देखा तू, गर्मी पड़त इतना तेज, सही। का सुखाए न जाए? तो गर्मी पड़त त पनिया डाले में तोहर सबके का होत रहा? डालत रहे पनिया, कुल सुखाए। तो इतने डाले रहा? पूरा भरे रहे एकदम। कहाँ गया? कुल पी लिया, लील लिया तू? अरे, कई दे, कई सुखाए गो गर्मी की वजह से। ये काम इनसे कई देई थे, कोनो काम आज तक ढंग का ना के। यही बिना ना तोहे हम लौंडियाई बाजी छोड़वाई थे, रुका तू, बहुत बढ़ गया है। चला ता, मुँह लखत है ना मार। चला भाई। कोनो काम का ना आया तू, आवे तो तोरे भैया से ना सहेजित कहे का। चला, पहले के साइज बनावा फरसा से। बना मत भौजी। हाँ, बनवा। चला तू। हम तो हलवाई करब, हलवउबो करब अब्बे। हाँ? माने ओथा। फालतू का बोले तू? का फालतू बोलत है? काम करे है, ढंग से काम कर। चला भाई। बतावा, ये पानी बोरे हन, आधा एहर बाटे, आधा सूखा बाटे। ले, 10 से 10 घंटा में ना अपन सड़िए मोड़े लगे। ई साड़ी है कि पैंट हो गई? यहाँ हम अपन साड़ी नाहीं मोड़त है, तू अपन साड़ी मोड़े लगा पहले में। तू से का साड़ी मोड़बू, साया पैंट उठा के खोसिया लेबू। का बोला? कुछ नहीं। बहु बात बोलबा हमसे? बहु बात बोलबा हमसे। तो दिमाग वैसे खराब बाटे गर्मी के नाते, और एक तो और इन दिमाग खराब करे हैं। हम का दिमाग खराब करे है? हमसे बहु बात जिन करे, जाने के ना काम पे लगी अपने। लगत हबे करी हम। चला भाई। बतावा, हमरे ई ना समझ में आता, आधा इधर पानी बा, आधा वैसे सूखे पड़ा बाटे। इनके इहो काम ना एक ठे ढंग से कई पान के, हाँ ढंग से कई ले। चिल्लार का करत है ने? हाँ, करा जल्दी से। हाँ, तो चुम्मा खड़ी रह, बोवा आराम से। बताओ भगवान, इतना बढ़िया हम सोचे रहे, हाँ, इतना बढ़िया किस्मत हमार रहा कि हम सोचे रहे बड़े घर में जावे, यहाँ तक खेते में लिया के पता नहीं कैसे डाल जाते, डलवाए जाते, हमें कुछ पता ही नहीं बा। ला भाई। अरे हे भौजी। का हुए? तू काहे टेंशन लेत हू, हम डाल देब न हो। का बोला? अरे बेहनिया। कैसे डाल जात है? तू निहुरा। मतलब? निहुरा नहीं, बतावत है। अच्छा, कैसे निहुरी? ऐसे निहुरा। है पकड़ा। तू ही पकड़ रहा ओके। हाँ, निहुरी है। अब उठावा। का? अरे बेहनिया हथवा में। ऐसे बोला ना तो हम सोचे कुछ औरे कहत है। उठावा। हाँ। अभी हाथ दे। हाँ। ये ऐसे छीटा, ऐसे छीटा। हाँ। अरे फेंके ना है। हाँ। दा हम बताई, देखा। जैसे ले है ना। ए देखा, हमरे ई डाले डलवावे वाला काम ना आवे, अचानक ना। अगर तो इतना डाले के बाटे तो तू डाला ना खड़ा होइके। हाँ, हाँ, तो डालत है ना। हाँ, तो डाला। देखा, ये एक नंबर जानू ना। अब तू ऐसे फेंकबू तो कहाँ से होए? सही बात। त हमें ना आवत ई कुल ना, तू कह देते ना हमार संती कमवा। तब तू कथब दा हो, खाली नाम कमावे दा यहाँ हो। हाँ। हमार त ई कमवे ना रहा, हमार माई बाप ना जबरी हमार बियाह करा दे, नहीं नाते हम आई गए, और कुछ नहीं। चला भाई। निकाले के सौ ना, निकाले के सौ खाली। का बोला? अरे, यही कहा थी भौजी, न तोरे डाले के सहूर, न डलवावे के सहूर। त का हमें सिखावत है, तू ही डाल दे ना। अरे भौजी, जब कभो डाले के मौका देबू तब न डालब। हाँ ठीक बा, आज मौका देत है, चला डाल के दिखावा, देखी हाँ, तने। हाँ चला, बतावा कैसे डाल जात है। दा हम बताए तो के बाद तू डालू हाँ, आपन। डाला। देख ले, ले जैसे ने। हाँ। घूम घूम डाला आपन। ठीक बा। या देखा, एक नंबर होत ना। ऐसे घुमुर घुमुर के डाले के बा? अरे अब तोहरे ऊपर बा, कैसे तू डालबू, कैसे डलवाइबू। ठीक बा। चला भाई। हाँ। ठीक, चला। करा। डाला भाई। कर, कर ले थोड़ा। तब बढ़िया होइ जा, चपहार के यहीं आए है। अरे भौजी, होत है ना। भौजी, भौजी जिन करा, कामे पे ध्यान दा। आज तोरे भैया से हम सहजब कि इनका लौंडियाबाजी कुल छोड़ाए दे, न तेन लई के भाग जइहें कोनो दिन। देखा कहती, बहुत बात जिन बोलू, बता देती, काम करत हम अच्छे से। हाँ, तो चला काम करा। ठीक है। देखा सही फेंकत है ना? पनिया बड़ा कम फेंके बा। अरे, कहो अर्जुन, आय? हमने तो खुटवा यहाँ हव। ई बतावा तनी, ये लोगन एका खान पेलहार केतना बढ़ाई दे हैं? लागत है भौजी। हमहू क उहइ लागत है यार। का है महारानी? सुना भाई। ए हरिया सुना तनी। आवा यहीं में त। का भो? ई बतावा तनी, जब तोहरन खेतवा उधर तो पेलहार के हरिया त का कर बढ़ाए हउआ? के बढ़ाया बा? के बढ़ाया के? तोर भैया बढ़ाए ना और ये बढ़ाए होइहन। ए, पहिले शांत रह, देखा। कैसन शांति? तोर लाज शरम ना लगे, दूसरे खेते में आके तू करबू? ए, चोकरू जिन, जानू कि ना, नहीं दी डुबाई के दे देब अब्बे। तू का डुबाइबू हमके? हाँ, तू खुद डूबी हऊ। समझा ला अपने भौजी के, नहीं पहिले बतिया सुना बहिनी, ऐसन कोनो बात ना, पहिले बतिया हमार समझा कर। का बतिया सुनी, बोला? ए भौजी, ए। कहो। ज्यादा ना गरम हो का? ला। का ठंडवाइबा का? देखत ता से दम बात कर, तू प्रेम से बात कर सकत हौ ना? वही अरे तो। प्रेम से कैसे बात करी? यार प्रेम से बात करल तो सब काम ही करे है यार। अरे, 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 अरे बतिया का बताइबू? बतिया ये है कि खूंटा उहाँ है और तो सब दू हाथ बढ़ाई के हमरे में कियारी बनाए है यार। देखा बहिनी, चिल्ला जिन, जानू नहीं, अगर इतने प्रॉब्लम बा तब पक्की नाप बुलाए के नपवाए ले, जहाँ तक तोहार बाटे वहाँ तक तू अपन ले ले, और यहाँ चिल्ला जिन, हमें बेहन छीटे के बा। चला भाई। देखा तोके हम छीटे के मना नहीं करत ही जानू, लेकिन जब छीटतो तो अपने छीटा ना, हमरे ओरी का कर बढ़ाए उ चार हाथ। तोरे ओरी कब बढ़ाया? कौने ओरी ना बढ़ाऊ? देखा खूंटा हमार का, खूंटा सटक तू करे गोड़े गाड़े हो। तू हमार बतिया सुना, अबे हम का कहे या? पहिले उनके बुलावा नाप, अगर हम तोरे ओरी एको कदम बढ़ाए तब बोलू। हाँ? काहे ना बुलाई हैं? हम अपनी आँखी ना देखे तो हमार अँखिया फूट गई है। ए भौजी, ए। कहा? देखा, अब तू बहुत बोलत हो, जानू कि नहीं? देखा, तू तो चिमी खा, ज्यादा बोला मत। ए, पहिले हमार बात सुना। देखा, यहाँ तू अपन काम करे आया हूँ ना, तो चुप मार के काम करा। यहाँ बात जिन करा। हाँ, हाँ, हम ना छीटा देब, बता दे। कैसे ना छीटे देबू? नहीं, कैसे ना छीटे देबू, हाँ? कैसे ढकेला हो? ए, पहिले बात सुना। का सुनी? कैसे उनके धक्का देत हऊ? उ कैसे ढकेल ना दिखा इतनी देर से हम तोहार सुनत हई। और भतार है? नहीं, तू काहे उनके धक्का दियो? उ हमर भतार है, भगवती काटा हमर धक्का देई। देखा भौजी, गरिया। ना का करबा, हाँ? ए, खिलानी। अरे, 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 बौराई गे तू सबे। ए, बहुत भाटा पर है ना, बहिन ठंडवाई देबे, जाने के नहीं? ठंडवाई देबू? तो का तू ऐसन ठंडवाए ना कि तू ठंडा रह जिंदगी भर जानू। तो बात तो तोर मुँह ना देहन भगवान। हम रंडिन के मुँहे ना लागी। के के रंडी का है रे, आय? त देश भर खुद छिनार है। सही कहा तो भौजी, ये हमारे रवि चाचा फसल है। ए बच्ची, ए। का हो? ज्यादा जिन बोल, इनसे पूछे कैसे कैसे फंसी है इनका हो? तहार नतिया हम ही उतारे, बतावा एके। कहो भौजी, सही बात है। नहीं यार, हमर नतिया उतारियन बा इनकी औकात। तू तो नतिया उतारे ना। उतारे तू छोड़ा, हम तो छीटे जात है। तू कैसे छीटबू, हाँ? हम ऐसे छीटा, छीटा, छूट, छूट, छीटा। हाँ, ना छीटा दे कैसे तू फेंकू हमार? कैसे छिटबू तू, आय? ऐसे छिटबू। छिटबू? ए, कैसे तू चिल्लात हो? अरे, अरे, अरे। ए, पहले हमार बात सुना। समझे? ए, सुना पहले हमार बात। देखा, प्यार से समझावत ही, प्यार से कहत ही। तू का समझाइबू रंडिया हुआ? तू का समझाइबू हमके? ए, छिनरो रड़ऊ, तो होई बाटू ऐसन जानू कि ना? हाँ भाई, हम भाई छिनार, तार देश भर छिनार है जाने। ते का हम मुंह मरवाए, हम कुल जानी थे, स्कूलिया में पकड़ा नहीं, झटुआ में पकड़ा नहीं, कुल जानी थे हम। पकड़ा रहे हम, तक अपने बुढ़वा के साथे खुद पकड़ा रहे, तोर लाज शरम ना ए, भौजी, ए! बहुत देखत आ जानू नहीं। का देखा है? का देखा है? झूठ बोलत ही ना। अब बाप इतना बुढ़ऊ पकड़ाई गए, लाज शरम ना लगतो कि डूब मर तै सुन, तै सुन, ते जैसे जैसे अब तक मरवाए है ना, कुल जानी तो। हाँ, चल, हट। का मरवाए? और नदी का का मरवाए? का मरवाए? ए, चुप कहीं का है, का मरवाए है? और तेरे, ते नदी का, ते का मत छुआ है? और ते तोरे लाज शरम ना, छोटी बड़ी लड़का को हाथ उठाओ तुम, हाँ? तू का है तू, हाँ? अरे, दिमाग खराब कर, बता, दिमाग खराब कर। पहले हमार बात सुन, वो छोट मोट लड़के ना मारे बातों के। का मारे हैं? जौन मरवावत है रे। तार रंडीवा रोज मरवा दे, तब जाना थे जाने। ते हर जगह तो माई ते गाँव भरे छिनारे, तही मरवा तो भी अरे जाने। ते गाँव भरे छिनारे रंडिया रे, रणवा रे, जो मरवा। हाँ, भतार काटो, हम छिनारे आई ना, अपने तो भतारे, अपने भतारे सुख तो कहीं नहीं सकता, चले साहब में, हमार भतार में बहुत सुख, तोहरे भतार परदेस भागा तो को छोड़ के जाने। अरे हमार भतार जहाँ बाटे ना, वो बड़े लायक बड़े लायक, कोई कत्तो पटा, मजा ना देता तो बुढ़ऊ से मजा लेते ना। अरे तब अपने बुढ़ऊ बस लेते, तोरे भतार जगह जगह नाई मुँह मरवावत है। कहाँ देखे रहे हैं? कहाँ देखे रहे कुकुरिया? कहाँ खेतवा में देखे रहे, स्कूलिया में। कहाँ देखे रहे? छिनरो कहाँ देखे रहे? बड़ा जौन है। धक्का, धक्का हो गया भाई। नहीं, नहीं, तुम्हें कतो गवर्नर भाई हो? नहीं, भाई, कतो गवर्नर। हाय, तू कहाँ हो? तू का हो, कुल जानी थे, यहाँ मुँह काला कराई कि छक तो मुँह मारा। तो से कम नहीं मुँह मारे रह जाने, कलुआ के साथ लेके घर में घुस रहे, हमार भतार पकड़े रहा दुनो तो हम का घुसाए, अपन बतावन, तो हम का घुसाए? तू हमें काली घुसा, तू ए, पहली बात हमरे कलुआ हाथ जिन लगा। पहली बात तो हाथ लगाए मत हमके। मैं उंगली के नीचे कर दे। यही खड़े खड़े चीर के बहा दे जानो। अच्छा, जब खड़े खड़े डलवावत रहो रड़ऊ, तब नाहीं आवत रहू। का डलवावत रहे छिनरी, का डलवावत रहे? अरे भतरा के संगे। हे छिनरो हे, मान ला हम अपने भतारे से डलवावत, लेकिन तै अपने बुढ़ऊ से डलवावत रहे। कवन रंडिया बोले रही रे? आय कवन रंडिया बोले रही? जे बोले उ खुदे रंडी होए। उ रंडी होए, तै अपन सोच जाने नारन पकड़ान रहे तै। वो कंचनवा के साथ पकड़ान रहे और सारे यार तो पंचायत फना रहा। अपन ना देखत है। ए, ए, का, और का देखू? पहले सुन हमार बात। हम तो कहती कंचनवा के संगे फंसी रे, चल हम कंचनवा के संगे फंसी रे रंडिया रे। लेकिन तै सोच, तै तो ऐसे फंसी रे, एके नाहीं छोड़े बटलर भरे के। ई बटलर भरे के करे में हमें का मिले रे रंडिया? हाँ, तै तो इतना बड़ा अकल तोके खुदा ही ना सोचती। ए भौजी, अवडिया संगे गल हनी, अवडिया के। करे भेज रे नाती, ढेर जिन बोले। पहली बात तो लइकन पे हाथ मत उठाओ। तू जिन उठाओ। कहते लइकन पे हाथ मत उठाओ, जानू नहीं हमके। रुक, पहले बात सुन हमार। का सुनी? बोले बिना मार करी, मुखिया के संगे जन फंसी रहे, आ, चार समझवा थूक के चाटक पड़ा रहा, वो भुलाई गए। माई फंसी रही मुखिया के सामने, आए? अरे माई फंसी रही, आए? हाँ। बोल दे हमसे। अरे हमार माई फंसी रही, तोकर माई, हमार माई ना। गिरा दे, तू पटक के मार दो नहीं। अरे, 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 अरे। गिराई तो के गिराई, हाँ? कैसे तो हाथ लगाओ? कैसे हाथ ना उठाई, हाँ? पहले जो बुढ़ऊ, बुढ़ऊ का, का करी? ई रंडिया बौरान बा। तू ना देख कहू का तू। जा जो बुढ़ऊ बुला के रंडिया बौरान बा। अर्जुन, जा अपने भैया बुला के लेके आ। जा भाई। और तू रंडो, तू हरामखोर, तू रड़ाऊ। तू का करबू, आय? तू रड़ाऊ, आहा, तू खुद भतार काटी नीच है, जाने गाँव भर छिनार है। तै है छिनार। तोहरे नाम से पूरा गाँव बदनाम हो। तेरे नाम से बदनाम बा, तोरे नाम से जो देख हाँ, हमरे नाम से तो देखे रहे। हाँ, देखे रहे। भतार काटी तो देखे रहे हमें। कुछ और न्यूज़पेपर में तोकर नाम आए बा रंडिया रे। हमारा वैसे फाट पर गुला थोड़ा जानो। तो हमारा तो हाथ कुले बिलाई जाई, समझू कि ना? आप बिलाईबू हमें, हाँ? हाँ, बिलाईबू, बिलाई जाबू। बिलवा हम बिलवाई, बिलवा हम बिलवाई। आओ, चल, बिलाई बीते, बोल बीते हमसे। ते रे, ते खुद कटनी रे, ते रंडी है रे। ते खुद नीच है। ते हमें बोल मत समझी, और जनती ना हम बहुत पोल खोल सकी थे। तोर बाबू तू, तोर खोलबू भतार, तोर खोलबू का? ला भाई, चला। चला भाई। ए भैया, कौनो दुलहिन जवन हउवै, रात के अकेले सुती बा बचवा लोगे, हाँ। तो ओके जवन हउ अपने दुल्हा के, अपने भतारे के, अपने सैया के याद आई, जब पुरुआ हवा जब चला तब। त कहत बा, या अपने मन में विचार करत बा, अरे साना ना ना रतिया करे, साना ना ना रतिया करे, डोलेला पवनवा राम। हाँ, सहना ना ना रतिया करे, डोलेला पवनवा रामा। सहना ना ना रतिया करे। हाँ, दिलावा में साजल सपना, दिलावा में साजल सपना, होई गइला बिहनवा राम। दिलावा में साजल सपना, वाह भैया वाह। जब रेलिया गर्दा उड़ावे, तब सुधिया बालम के आवे। जब रेलिया गर्दा उड़ावे, तब सुधिया बालम के आवे। का भा रे? ये का करता तू, आय? अरे घोड़ा का सारे, का भा? हेवा भौजी झगड़ा करे हैं। आ, कैसे रे? पतरका से खेते के बारे में, और कैसे करही? अरे बपाई हो बपाई, पतरका बउराइ जाई, काहे चढ़ के उनकर हड़वा तोड़ देत होता, घोड़ा के सारे यहाँ आया बाबू के लगे, लग लगा के। वही पेट्रोल करन जल्दी चला जाना। अरे ना। बपाई हो बपाई, तनके भाव भजन में बैठे जा सार लोगे, तो उसमें हमार जिया दुश्वार कर दे है। ए भैया, एक काम कर, हम जात हई, बाद में फिर आए, चौपाल पे कबाहट फनी में का करी। चल सारे घोड़ा के सारे, चल कबाहट देखी कहाँ भा। चला भाई, भागल भागल जा। भागा भाई। भाई बाबा। रुक, रुक, रुक। एक काम कर, अगर सड़के कहीं चलबे, बहुत टाइम लगे। एक काम कर, पुलिया के अंदर कहीं चल, डायरेक्ट निकल चली कहीं बगल। अब भाई। बहुत जल्दी। अरे बप्पा, ओ बप्पा, अरे इधर बप्पा, इधर निकल, भाई, हट, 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 कौन घरे खा जा? कौन है? का फाने है रे? का फाने है, का है? कई बाघा वाली भई है? हाय, बाघा वाली। हाय। तहार पता हूँ, वो छिनारी समझावा। ए, करे का भरे? ई रड़वा कहा था कि हम एकरे खेते में से कियारी बनाई, तोहे राखे है, ऐसे बोला था तई। अच्छा, कहो, तू बड़की नेताइन भई है, है जे, तू डाल दे भाई, बाहर नेताइन जम कर दिया। ए बुढ़ऊ, ए, तू हमरे में का डालबा, अपने पतोहू में डाला, नहीं, नहीं, ए, ज्यादा बोले कि ना, बहुत, बहुत दिमाग खराब हो जाए, समझे रे? का दिमाग का खा लेबा? हाँ? करे है भोसड़ी वाले, ताई गुंडा भाई लहकान के मरवावत है हमरे पतोहू के। देखा दादा, गरियात मत कहा दी, जान ले। कहूँ लगता है। कोबरा, चल, कोबरा, हमरे बाबूजी से तो ढंग से बात करे, जाने कि नाहीं? बाबूजी के भतार, तोर भतार है। ए, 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 आई हो जवन तू बड़ी हो ना, तो है हम उठाई जब तो हम सब ए, दादा, पहले उन्हें समझा जाना, हमारे मेहर मत घुरका तू, जाना? काहे ना कहा? ए, ए, हाँ? ई रंडिया कैसे कहे से? बुझी काहे काली कहे रड़वा रे? ए, कहाँ भाई चुप रहो जना? कहाँ भाई जना चुप रहो? कहाँ भाई चुप रहो? कहाँ जना? कहाँ भाई चुप रहो जना? तू का पगलान है बे? दे के रेल दे। रुक ना, पहले तो दवाई चला तो तोरे बेटे के। अब ये बताओ, फिर हाँ? एक काम करा, पुलिस के फोन लगावा। लगा पुलिस के फोन, अब ये पता चल जाई। हम पुलिस के फोन लगा के तब घर से चला बाटी है। पुलिस के फोन लगाओ, हाँ। चाहे दरोगा के लगाओ, लगाओ भोसड़ी वाले फोन। अब भाई आवत है ना, फोन लगा चुका है ये। हाँ। अरे, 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 गुंडी भैया, ये बारिश आ जा। अरे बारिश आ, बारिश आ, बारिश आ, बारिश, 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 अरे, बारिश, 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 गोजी लकड़िया का दादा। हट, हट, साले का, ए दादा। आज मारत, मारत हम। पटका टेढ़ हो गया बाबा, हाँ तू। है। और घोड़ा का साल हो गया। अब भाग साले, भाग पता जग मारा ठान। भाग साले, भाग, भाग जल्दी। भाग, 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 भाग। घोड़ा, घोड़ा के साले, पगला दे। अरे बाप। ए बुढ़ऊ, तो है कब वो घोड़ा के साथ भगवान है। कब से भगवान है। भगवान है। अब हम मारत मार जिंदगिया खराब कर का करबे? हाँ? का करबे? बहुत कुछ कर का करबे? हट गया, हट गया। हट जा। का करबे भड़ा सारे? ए! का करबे? ए, कलुआ। का हौ? समझा ले, जान ले, बहुत ज्यादा। ए, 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 ए। भगवान हौ तू? हट, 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 हट। भाग, भाग, हट, हट जा। तू गुंडी भाई हौ? बेहन न छीटा देबू? नहीं छीटा दे। का छीटी? छीटा बेहन। छीटा बेहन। हाँ? कौनो नहीं छीटा, एकदम हो जाए छीटी आके। छीटा बेहन। ए, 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 पहले हमार बात सुन। बेहन छीटब, बेहन छीटब, का करबे? छीटब बेहन। अरे, अरे, अरे। इस सारे जो है फोन कर करके परेशान कर रहे हैं जो है, हैं? आज तो मचाने लगे तू साहब, एकदम सारे। मार झगड़ा, मार झगड़ा। रुको यहीं। अरे, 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 ये कुल करथन। ए, कलुआ! अरे वो मार करा, वो पकड़, पकड़। ए, साला स्टैंड। चलो, इला, इला, इला। धर, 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 पकड़ जल्दी। अरे, ज्यादा बड़ी बात है ये करी। अरे, पुलिस वाले देखो। मार। कमान हो गए, कमान हो गए, सार कमान। अरे, अरे, साहब, साहब, तू हम देखे ना। अरे, साहब। ई का होता है? का होती? लेकिन नौटंकी चालू हो गई, कर जी साहब। गोजी लेके मार में गोजी तोड़ नाच देख लो ये। रोवत का है तै? हाँ? रोवत का है बताओ? अरे गुसाब। इधर आ, इधर। का बात है? हाँ? हम बताओ थे। तै चुप रह, तै चुप रह। जानिया, मालूम है, दरोगा साहब देखो खूंटा बना लौकत है ना, वो खूंटा से यहाँ तक हमार रहा, लेकिन ये रंडीवा यहाँ तक पूरा। गाली मत दे, चुप। हाँ। चार हाथ रंडीवा बढ़ाए के खोदे खा दइया। अरे, अरे, ये। ए, चुप। ए, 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 महिला, ए। ए, ए, चुप। देख ले साहब, अगर इन्हें न माने तो मैं बतावा। मैं बतावा। चला भाई। मैं बतावा। शांति बनाओ, शांति बनाओ। ए, का साहब? ए, महिला, ए। ए, ए, रुक, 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 रुक। अब्बा, ए, अब्बा, एक आध दू डंडा दे, सही हो जाते बालू। ऐसे कैसे मारबा? पहले गलती पूछा के करो। ए, पीछे हटो, पीछे हटो, पहले शांति बनाओ, ए, सब एकदम शांति बनाओ। ए, इधर आ, इधर आ। ई नहीं, तोहके शरम लाज नाहीं आवता, बुढ़ाई गए जो है, तू महिला से लड़त है, हाँ? नहीं साहब, ऐसे नहीं साहब, भगवान कसम साहब, हम सही सही बताते, पूरा बयान सुने। बता। ऐसे न साहब ना, हमार पतोह जौन हम बेहन छीटत रही, इन्हन आइ के कहत हन कि हमरे में एक हाथ दुइ हाथ बढ़ाए है, जबकि साहब खूंटा गड़ा बा, अपने अंदर छिटवावत रहे, ओकरे बाद साहब इन्हन लपट के मेहर भतार मारत है। चला। अच्छा, अच्छा। ए, तू बता रे, का बात है, बताओ। साहब, हम बहुत लेट आ रहे, जब युद्ध प्रारंभ हो गया तब हम पहुंचा रहे हैं। हाँ। चुप सारा, संस्कृत बोलत है। नाही साहब, संस्कृत थोड़ी बोलत है, बतावत है हम। ए, शांति बना। ए, महिला, जरा आगे। का बात रहा? हाँ? का बताइए साहब, हम बतावत है। नहीं, हमसे पहले पूछो, हम आ रहे हैं यहाँ पे। रुको, रुको, एक मिनट। हे, चल बोल, का बात हो? बताई साहब। हाँ? अगर तू सही मौके पे आए ना होता, नहीं बुढ़वा हमारी इज्जत ले ले। देखत ना चड्डी बाडी खड़ा हो। ला भाई। हाँ? करे? नहीं साहब, हमार ऐसन कौनो मानसिकता ना, भगवान कसम साहब, हम तो लेट आए, देखत हम इन्हें चीरे फाड़े के प्लानिंग में रही। ए साहब, देखा, हाथ जोड़ के विनती करत हई, हमें कुछ ना चाहिए, हमें इंसाफ चाहिए। बतावा, पूछा, हमार देवर आए रहा, हमें निहुराए के सिखावत रहा। हाँ। ए, का फालतू बोल रहे हैं? अरे, का फालतू? भाई, का निहुराए सिखावत रहा? जौन कहे रहा करे के, जौन कहे रहा बुलाए रहा यहाँ खेते में। तो ये सही बतावा, हमार बेहन छीटे बिना हमार देवर बतावा, का कहा था निहुरावत देखा रहा? साहब, हमें कुछ ना पता, ई रंडिया में ऐसन घेरा के ए, चुप, एकदम चुप। देखा साहब, पहले ना, क्यों? पहले जबान से एक एक बोल, यहाँ रंडी फंडी ना चले। ए बुढ़ऊ, ई ना है, तू बाडी दिखावत है? अरे नाहीं साहब, हम चुचका मनई, हमरे कवन बाडी बाप दिखाए साहब। साहब, ये चुचका है ना, अपने पतोह को रोज लेते हैं। ला भाई। का रे? मजा पानी हरदम लेते हैं, जाना है। यहाँ तक कि कुल कहना है ना अपने पतोह के साथ। ए! फालतू मत बोल। साहब, फालतू ना बोलत है। ए, हवलदार, शांत। ये बता, ई ना है, का माजरा है खेत के? साहब, हम बतावत है, ये हमार एक यारी बा, ई छिटवावत रहे साहब, हमार बेटवा पतोह आ जन, ई आइके मार कैले, तो करे बाद साढ़े से देखा, एकर आदमी साहब, हमें पुरनिया मनई मारता। चला। हमरे पतोह के मारत, ई मारत, हाँ, साहब, भोसड़ी वाला। हे नान के भाटा भरे के हमें डाला था। ए, चुप रह। तोहे का मारे है? अगर मारे होइत ना, जैसे सुबह से ना खड़ा रहा होता, जाना? तो मारे रे। ए, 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 रुक, रुक, चुप, चुप, शांति बना। इनको मारा है कि नहीं तू? अरे साहब, कहा जब युद्ध प्रारंभ हो गया तब हम आए रहे। चल आगे बोल, का बोले थे? बोल। देखा साहब, हम बता दे जौन बात तौन साहब जाने, उ खूंटा बा एड़वन का खेत उधर है, लेकिन ई रंडीवा ने पूरा चार हाथ बढ़ाई के गोड़े रही, तो तोही साहब बतावा। ए साहब, एक सेकंड। ए साहब, नटनी बगल के सटा ठंड कुछ फीलिंग तो होता। पीछे अब देखा साहब, बहुआ के बोलत है ये। ए बुढ़ऊ, कायदे से हो जा, कायदे से हो जा। सुनो, मेरी बात सुनो। हाँ। खेत तोहार कहाँ तक बा? वहाँ तक साहब। हाँ? कैसे, कैसे वहाँ तक बता? ना, वहाँ तक बता दे। देखा साहब, ऐसे ही हमके मारे से लदा लदा जाने। नहीं साहब, हम मारे नहीं है। साहब, ई बुढ़वा हमारी इज्जत लूटत रहा। चुप, चुप, एकदम चुप। भाई, एक एक डंडा मार के ना पिछवाड़ा लाल कर देब है सबकर, समझो? हमें सबके पिछवाड़े मरबा। ताई बहुत सारी वाले बच्चे देख साहब, साहब का बतिया नहीं शर्मा। बतिया ये साहब, पहले हम भौजी के लिया, भौजी के निहुरा रे। अरे सारे कट बेहद छिटवावत रहे। बेहद छिटवावत रहे, फालतू बोल बे। निहुरा। ओकरे बाद ये आए ना अपन जबानी देखावे लगिन। हाँ? फिर फालतू बोल। ए, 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 अरे बात बोल, बात जनता ना। छोड़, पीछे हट, पीछे हट। इनाय। तू जब बात का होत रही है? जब यहाँ हम आए साहब ने। हाँ। हम आए दिया गदर चलत रही। गदर पिक्चर चलत रही? नहीं साहब, मतलब गदर पिक्चर ने मार होत रहा है कियारी में। हम जैसे पहुँचे साहब, वो सड़वा सरवा कहाँ गया? मर्दवा। ए या बाटी पछवा आई। ई घोड़ा के सार जो न गई, हमरे पतोह कमर पकड़े रहा, हम पहुँच गए। अरे, ए, नहीं साहब, झूठ का, झूठ का था, झूठ का था। पकड़े तो। ए, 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 रुक, पहले बोलो, बोलो, बोलो। शांति पहले साहब बतिया के सुनते ना, ना। हाँ, बोला, बोला। अगर बाद हम आए साहब, छुड़ावत है, छुड़ावत है। हमें पुरनिया बनाई के ना फल फल मारेला। हाँ, देखा बेचारू कितना मारे लगे बुढ़ऊ के। नहीं साहब, बता दे साहब। पे आई है, इनकर अंडरवियर फाट गए, गंजी फाट गए, नंगा कई कई मारत गई ने सब। नंगा कई के पूरा हमारे ऊपर चढ़ा रहा है ना, तब मार खा। ए, सब, ए, ए, महिला, ए, चुप, शांति बनाओ। के के मार रहा तू? चला भाई। सब मारे बा, अम्मा साहब, अम्मा ये मारे बाटे। हाँ। मारे रहे हम। अम्मा साहब, कहाँ का सड़वा ए, था? या बाटे, या। हम ना मारे, मारे, बर्दवा सरवा। नहीं साहब, हम ना मार, देखा बुढ़े दिमाग ना खराब करक ना मारब, जान ला, बात तो हम। मारे रहे। ए, ए, मार, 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 मार। अरे, अरे, मार। अरे, ए। हमने साहब घुस ले है का? चुप, एकदम चुप। घुस ले, मारे पिछवाड़ा लाल कर देवा है। हम घुस ले हैं, तो नहीं समाज में केहू जिए देत है, हैं? हरदम मल युद्ध फाने रहत है। चला भाई। अरे साहब, हम सामाजिक आदमी है साहब, समाज में रहे वाला है। सही बात। छिनरा है कि समाज में रहे वाला है? ए, शांति बना। देख ले साहब, देख ले। शांति बना, महिला हो, शांति से खड़ी रह। अरे तो साहब, एक जने के कब्बे से रेला था, ई ना देखा था, जैसे लागत रिश्वत लेके आया है तू। ए, मार, मार, मार। अरे, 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 साहब, साहब, साहब। ए, रुक। साहब, साहब, ई ना साहब, हमार बेहनिया छिटाए कि ना छिटाए? बेहनिया तोहार छिटाए, जब तू गलत काम करत है, बूढ़ पुरनिया हो, जौन महिला के साथे लड़त है, मलयुद्ध करत है, तोरे लाज शरम लागत कुछ? ए, करे, ई बताओ, बुढ़ऊ, तोर बुढ़ऊ है नी? हाँ, बुढ़ऊ है। सुना साहब, आप बता रहे कि बुढ़ऊ है ए, ना? देखो, ये का बोला था? ए, बताओ, खोल के दिखाओ तनके साहब के। का? माने चुप! पूरी बात। फारिग पर बोले एक मिला। हे साहब, अब हम देखा प्रेम से बतावत है। ई चुप! ए। हे साहब, देखा, ई ने ई कब्बे से भतार काटी हमके कहत रही, त अपने बुढ़ऊ से पटी बताओ, हमरे बुढ़ऊ के टावरे ना उठत, का हमें पटइहे? कवन हल्ला करे रे? है यही। ए, ए महिला, गलत बात नहीं, पुलिस कानून के सामने गलत बात नहीं। ई ना साहब, तो बाबा बतावा साहब, हम एके राखे आई, एके तो लेके बुढ़ाई नहीं। में खड़ा साहब, सही में, सही में बुजरी राखे बाई। अरे, मारब जौन तड़ाका खींच के भाई ना। देख ले साहब, भाई, नहीं, हम ठंडवाई दे। हाँ। उही बिना बौराने आई। देखो साहब। बौराने बतैबू तू, हाँ? हाँ। बोलबू? ते उही बिना बौराने। हाँ, बोला। बौरा जी, हम अरे, अरे, ए, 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 छोड़, पकड़, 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 छोड़ो, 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 ए, छोड़, ए, ए, छोड़, छोड़ रे, हट, चल, हट, पीछे हट, पीछे हट, पीछे हट, पीछे हट, पीछे हट। मारो साहब, मारो, मारो। बुढ़ौती में सरल करे, शर्मात नहीं है। मेहरारू छेड़त। हैं। हाँ, छोड़, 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 छोड़। हाँ, का रे, ई बताओ, काहे का? कुछ लाज शरम लागत है? हाँ? हाँ? ए, रुक, रुक, शांति बना। इधर आ, ई का है? हाँ? ई साहब, जवनिया में अपने तन के हम बुढ़ौती में सलमान खान बनत है यानी। ई ना, का इज्जत ढाकत है, हाँ? महिला के साथे इज्जत लुटावत है, तब ना, ई का बनवाए है? हाँ? साहब, देखा, काहे ना हमारी इज्जत लूटत है, सच्चा हमारी इज्जत लूटे मित्र रहा कोशिश। अरे। तो भाई के तू टाइम पे नहीं, तुम्हारा लूट ले पूरा इज्जत। ई बुढ़वा ऐसन हौ, साला जो है महिला के साथ गलत काम करता है, गलत काम करता है, हाँ? मार के पिछवाड़ा लाल कर दे, समझे? हाँ? ए साहब, अत्याचार जिन करा जाए तो बहुत बड़ी गलती करे, मारत है। शांत, शांत बना। मारा साहब, बहुत। चुप। ओ, मारा, ओ, नहीं। ए! चुप। ए! ए! साला पगला गया है। अरे! छोड़ रे! ए, छोड़ रे! ए, छोड़ रे! छोड़, ए, छोड़! छोड़, हट, छोड़! छोड़ रे! हट! ए, छोड़ रे! अरे, पगला गया का बुढ़वा? छोड़ रे! छोड़! छोड़! छोड़ रे! छोड़! हट, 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 छोड़, छोड़, छोड़। मारो सारे साहब, मारो, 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 मारो। मार। उठ, खड़ा हो, इधर। खड़ा हो। खड़ा हो। हैं? महिला के साथे गलत काम करत है तैं, हैं? कानून के सामने तैं जरा महिला के ऊपर हाथ उठावत है, इज्जत लूटत है ओकर। देखा ना साहब, कैसे लूटत है पीछा से। शांति बना है। एक बार नहीं, दो दो बार कैले से। हैं? अरे बुढ़ऊ बैठ कर। पगला गया, हाँ, नदी मार मार। बैठ करते हैं। ए, ए, शांति बना है। चल तूने जो अपने घरे। चल, चल, थान चल। ले चल थाना पे चल। अरे का भइल के? का रे? का भइल के? अरे? चला भाई। साहब, नौटंकी करत, बहुत बड़ा नौटंकीबाज हवी। हाँ? हाँ, साहब, ई बड़ा नौटंकीबाज है, नहीं, साहब। ए? नहीं, का भइल के? उठे, उठे, ए। तई पानी, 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 पानी लिया। पानी लिया, पानी, एक लोटा पानी लिया। पानी लिया। ए, हवलदार, इसके मुंह में मूत, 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 जल्दी मूत। मूत, मूत, मूत। ओ! ए, ए। भगवा मार के तोड़ के भाग गए। ए। आपका पानी लिया आवत है। अच्छा, ई तोर कुल कारदानी हो, नौटंकी हवा? ए साहब, 10-20 हजार रुपया लेके छोड़ दे साहब। नहीं साहब, नहीं, मारब नहीं जौन साहब। तड़ाका घींच के भाई ने, हैं? जैसे इतना 420, ऐसे ही साला 420। ए साहब। पूरा नीवा बा 420। रंडी भाई। ए, ए, साहब ये। चुप रहे। ए, ओके शांत करना भाई, तैं मारब। अरे साहब, मैं बोला कुछ समझा कर। हाथ गोड़ जोड़ा थे साहब, पूरा नियम बनाई, छोड़ दे साहब, अब गलती न होए। तैं ऐसन काम करे ना, तोर जिंदगी भर जमानत ना होए। अरे नाहीं साहब, हम इज्जत ले नाहीं साहब, लेवे कोशिश करत रहे। हाँ? कोशिश? हाँ, मतलब, महिला सब थाने, हाँ? इधर आ, इधर, ई ना है। तोरे नजर में कानून और पुलिस कौनो इज्जत बाग ना है? हाँ, डरा से ना दे, हाँ? ए साहब, रहा दे, जा, साहब बहुत गलत करत है। चुप, एकदम चुप। ई जौन काम करे, जौन घिनौना काम करे ना, एकर सारे जमानत ना है। का साहब, आपन जवानी गर्मी हमरे ऊपर उतार बा। चुप! बने काम करे ना दो खान खा ले बाबा, चला। करे है? ए, तो जे ना दो खाने बाबा, भाग। ठंडवाई जाई का तै के? हाँ? ए साहब, देख अपने पतोहू कुछ बोला जी। ई ना, पतोहू के जौन लाज बाटे, दूसरे के बहन बिटिया के लाज ना है, हाँ? बोल, दूसरे के बहन बिटिया के लाज ना है? अरे, अरे, हवलदार पकड़ा, हवलदार पकड़ा, सार कानून हाथे में ले ले, हवलदार पकड़ा, अरे, हवलदार, अरे, सारे। हटा है, हटा, हटा। हाँ? हाँ? उठ, खड़ा हो। छोड़ दे साहब। तै, कानून तै अपने हाथे में लेते। चुप, ए, चुप, चल निकल, ए, निकल, निकल, चल घर चल, चल भाग, चल भाग, ए, चल, थाने पास जे, चल रे, चल थाने पास, चल, चल, चल। चला भाई। चल, चल। भाई नहीं, गुंडा बनता है तू, हाँ? हाँ? चल, चल। मेहरारू का इज्जत लूटता है, हाँ? अरे बैठा, ए, गाड़ी बैठा, बैठा, गाड़ी बैठा। बैठ, बैठ। बुढ़ौती में सराई करे। बैठा, गाड़ी बैठा। सलमान खान बनत है। भाई, भाई, आगे भाई। ए! कायदे से बैठो, कायदे से बैठो। पकड़ इसका हथियार, पकड़। हाँ? अरे साला, पागल हो गया है क्या? हाँ? हाँ? ए, हथियार पकड़, गुंडा बनता है तू, हाँ? मेहरारू के साथ छेड़छाड़ करता है, हाँ? छोड़ दे साहब, जवन चाहबा दे दे, 150। 150? अब 150 डालो अपने पिछवाड़े में तुम, हाँ? अब तोहार जमानत होइ जाए, तबै दम लहे। साहब, हमार पेट में लग जाए। हेलो दोस्तों, राधे राधे, जय श्री कृष्णा। दोस्तों, आप लोग देख सकते हैं इस वीडियो के माध्यम से आप लोग को क्या सिखाया गया। दोस्तों, इस वीडियो में ये सिखाया गया दोस्तों कि लड़ाई झगड़ा से आप लोग दूर रहिए। इस वीडियो में आप लोग, अगर वीडियो आप लोग को पसंद आई, वीडियो को ज़्यादा से ज़्यादा आप लोग शेयर करिए और वीडियो में अगर नए हैं तो वीडियो को लाइक करिए और सब्सक्राइब करिए, बेल आइकन प्रेस को जरूर दबाइए। तो दोस्तों, इस वीडियो से आप लोग क्या समझने को मिला है? तो दोस्तों, इस वीडियो में ये समझाया गया है कि आजकल के दौर में जो होता है दोस्तों, किसी से लड़ाई दंगा मत करें और सबसे एक मिल के रहिए आप लोग, ठीक है। तो जैसे आप लोग घर के आस पड़ोसी होते हैं दोस्तों, उनसे आप लोग सतर्क रहिए और अपने घर वालों को भी सतर्क रखिए, किसी से लड़ाई दंगा मत करिए। और जो ऐसी अगर आ जाए शायद, तो आप लोग सीधा पुलिस को इन्फॉर्म कर सकते हैं दोस्तों, इससे आप बच सकते हैं। तो चलते हैं, मिलते हैं दोस्तों हम अगली वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत। अगर आप लोग हमारे वीडियो में अच्छी लगी वीडियो, तो आप लोग वीडियो को लाइक करिए, वीडियो को शेयर करिए, वीडियो को सब्सक्राइब करिए और बेल आइकन प्रेस को जरूर दबाइए। चलते हैं, मिलते हैं, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, वंदे मातरम।